अरे, हमार तो एक्सीडेंट होइ गा रहा, गड़िया से लड़ि गवा रहन हम, तब कैसे ही हम ठीक होइ गयन? हमरे तो हाथे वाथे में, गोड़े वोड़े में कहूँ कौनो चोटिया ही नाहीं लागी बा। जबकि जब हम लड़ेन है तो हमरे खूब नीक के याद बा, पूरी गड़िया हमरे ऊपर चढ़ी गई रही और गड़िया चढ़ते भर में हम बेहोश होइ गए रहन, इतना हमरे याद बा। और खूनवा बहत रहा हमरे, खूनवा देखते तो हम बेहोश ही भयन है। लेकिन ई कैसे होइ गवा? हमरे तक को चोटिया ही नाहीं लागी बा। चाहे जैसे भा हुए, चाहे जैसे न भा हुए, ओका का करे हम सोची ज्यादा। अच्छा त ई भवा भैया कि कम से कम हम चोटाने नाई। जवन चोटान रहन तवन ठीक होइ गयन भैया, जान लिया बहुत अच्छा भवा। ना अब्बे हम घरे जाई थी ना तो हमार दादा हमका बहुत डांटत, कहते कि हम तुहका मिनहा करत रहन कि बाजारी जिनी जा, और तू जबरदस्ती गया है, यही के मारे चोटाई गया। मेहरारू हमार पठाइस कि जा सब्जी उब्जी ले आवा, सामान वामान घरे के, और हम हियाँ चोटाई गए, इतना देर से परा रहन। जाई जल्दी बाजारी से कुल सामान खरीदी और जल्दी घरे पहुँची, नहीं हमार मेहरारू गुस्साई लागी। हमार दादो परेशान होइ जइहैं, कहिहैं कि इतनी देर भवा गए, अबहीं आवा ना है। अरे, ई का हम देखत हई? ई हमार गोड़वा जवन लंगड़ात रहा, ई तो ठीक होइगा जैसे। ई तो हम अपने दोनों गोड़वा पे चलत हई। अरे, अरे, अरे हाँ, तब ई तो हम अपने दोनों गोड़वा से चले लागे। अरे भैया, ई तो चमत्कार होइगा। हमार एक्सीडेंट का भवा, हमार तो गोड़वा ही ठीक आइ गवा। अब हम अपने दोनों गोड़े से चल सकी थी भैया। देखा, हम अब लंगड़ ना हई, ठीक होइ गया। हे भगवान, हे भगवती माई, हे दुर्गा माई, आपके बहुत बहुत धन्यवाद कि जवन आप सबकी वजह से हमार पैर ठीक होइगा। यह जान लिया भगवान, बचपन से लइके आज तक सब हमका बहुत लंगड़ा लंगड़ा कहि के चिढ़ाए हैं। आज हमार ई अपाहिजपना दूर होइगा भगवान, आज हम बहुत खुश हई। तो ब्रह्मा भगवान सहित सबही देवी देवता लोगन के, सबही देवी मैया लोगन के, सबके बहुत बहुत धन्यवाद। भैया, अब हमार गोड़ ठीक होइ गवा, अब हम बाजारी ना जाब, अब जात हई घरे। घरे चला जाब, पहले अपने बाबूजी का, अपने मेहरारू का बताउब, ई खुशखबरी सुनाउब, तब फिर वही लागे बाजारी जाब। चली बहनी, जल्दी जल्दी अपने घरे चली। जवन खुशी भगवान आज हमका देहे हैं, वही खुशी का हम बखान नाय कइ सकित। इतना हमरे अपार खुशी हुअत बा कि हम काव बताई। हम तो अपने जिंदगी में कभो सोचे नाय रहन कि भगवान हमार पैर ठीक होइ जाए, हमहू सामान्य मनई खान होइ जाब। वाह भगवान वाह, हे दुर्गा माई, आपका तो लीला अपरंपार बा। जय हो दुर्गा मैया की, जय हो दुर्गा मैया। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। अरे बाल न बांका कर सका, बाल न बांका हो सका, जिसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। अरे, उ हमार बेटउआ आवत बा का जाना? अरे हाँ, त ई तो हमार बेटउआ ही हुए। हमका तो खबर मिली रही कि तोहरे बेटउआ के एक्सीडेंट होइ गवा बाटे, तोहर बेटउआ चोटाइ गवा बहुत। और ई तो देखत ही हमार बेटउआ सही सलामत आवत बा। चला भैया, भगवान का लाख लाख धन्यवाद बा कि हमार बेटवा सही सलामत बा, बाकी जवन जे कहे हुए उ जाने। हे भगवान, ई हम का देखत हई? हमार बेटउआ त लंगड़ रहा, लेकिन एका त देखत हई दूनो गोड़वा से चलत बा, नीके सूके, हमरे सब की खान। केउ दूसर तब ना हुए? बेटा, ए बेटा। अरे बाबूजी, आप? अरे बाबूजी, देखा हम ठीक होइ गएन बाबूजी, हमार गोड़वा सही होइ गवा। हाँ बेटौना, इहे तो हमहू देखत हई, कैसे कवन चमत्कार होइगा भैया कि तोहार गोड़ ठीक आइगा। बचपन से आज तक ले इतनी तोहार सुई दवाई, इतना इलाज कराए डराएन, लेकिन तोहार गोड़ नाई सोझ भवा हा। और आज अचानक कैसे कवन चमत्कार होइगा भैया कि तोहार गोड़ ठीक होई? अरे बाबूजी, इहे तो हमहू नाई जान पावत हई। जब हम चोटानेन ह बाबू, तो गड़िया पूरी तरीके से एकदम हमरे ऊपर आए के गिरी ही। हमरे यही पेटवा पे चढ़ गई रही पूरी गड़िया, और खूनवा भल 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 बहत रहा बाबू। हथवा में चोटाई गए रहन, गोड़वा में चोटाई गए रहन, मुड़वा में चोटाई गए रहन। अब बाबू यह जान लिया, उ हाल हमार भई रही कि हमार बचे के उम्मीद ही नाई रही है, जान लिया। लेकिन हमरे ई नाई समझ में आवत बा, इतना बुरी तरीके से घायल होए के बाद कैसे हम बच गएन बाबू। सब ऊपर वाले का महिमा बा बेटा, ऊपर वाले का। यह जान लिया भैया, दुर्गा माई तोहार सहायता किहिन ही, तब्बे तू बच गया। हाँ पिताजी, सही कहत है आप। जानत है बेटा, आज तकले हम न केहू के हक मारे हई कहियो, और न केहू के साथे कौनो गलत काम किहे हई, और न केहू के कभो बुराई किहे हई, जाना? तबे आज भगवान हमें इतनी बड़ी खुशी देहे हैं। केहू के साथे कौनो अन्याय ना किहे हई जिंदगी में बेटा, तब्बे भगवान आज हमरे बेटवा के हमरे सामने खड़ा किहे हैं। तू ठीक होइ गए बेटवा, हम बहुत खुश हई, बहुत। चला बेटा, चला घरे अब। चला बाबूजी, अपने औरतियो का ई खुशखबरी सुनाई दी। अब्बे हमार मेहररुआ देखे हमका तो बहुत खुश होइ जाए। हाँ, हाँ बेटवा, हाँ, सही कहत है, चला। मलकिन, ए मलकिन, मलकिन देखा हम आइ गयन, देखा हमार गोड़ वोड़ सब ठीक होइगा मलकिन, आवा निकरा जल्दी देखा। ए बाबूजी, तू यहीं खड़ा रहा, जाई हम अपने मेहररुआ के बलाइ के लइके आई। हाँ, हाँ, जा, जा अपने मेहरारू की खुशखबरी दिया जल्दी। मलकिन, ए मलकिन। कैसे एक बैग ई ठीक होइ गवा? हमरे तो बड़ा ताजुब हुअत बाय। एक से एक बड़ा से बड़ा डॉक्टर का हम देखाए रहन, एक से एक अस्पताल में हम लइके गए रहन एका इलाज करावे ताईं, तवानी ठीक ही नाय भवा हा। आ ई अचानक कैसे तुरंत ठीक होइ गवा? डॉक्टरी वझाई सोखाई कौनो चीज न बाकी नाय लगाए रहन, बड़े बड़े वझा से वझाई कराए रहन, तौने भी नाय ठिकान रहा, लेकिन ई अचानक कैसे ठीक होइ गा ऑटोमेटिक? हमरे तो कुछ समझई में ना आवत बा भैया, कैसे होइ गवा इतना भारी चमत्कार? सब प्रभु का महिमा हुए, दुर्गा माई का कृपा हुई। अरे हे बाबूजी, हमार मेहररुआ तो घर में हइये नाई ना। नाई ना? हाँ बाबूजी, पूरा घर हियरी डरायन, घर में कहूँ नाई ना हमार मेहरारू। अरे घरहिन में हुए भैया। नाई बाबू, पूरा घर हम हियरी डरायन, छान मारन, कहूँ नाई ना। अरे तो फिर घर नाई ना तो कहाँ जाए? केहू खिया जाबो तो नाई करती ऊ। तो हमें कौन पता बाबूजी, हम तो बाजारी गए रहन ना। अच्छा हे बाबूजी, तू यहीं रहा, हम जात हई अपने मेहरारू क हेर के लइके आउब। की जान हमइन का हेरत हेरत चली गए होए कहूँ। अरे मोरे मैया! ए जी, ओ जी, अब ठीक तो हया ना? कुछ भवा तो ना ना तोका? कहूँ चटात तो ना है? जिन रोवा हमार रनिया, तू जिन रोवा। देखा हम बिल्कुल ठीक हई, यह देखा हम एकदम सही हई। जानत हयू, पहिले हम लंगड़ रहन ना, अब हम सही होइ गएन। यह देखा, चल के देखाई तुहका। अरे मैया रे मैया, ई कैसे होइगा? इतना बड़ा चमत्कार कैसे होइगा? हे जी ओ जी, तोहार पैरवा फुरे सही होइगा, तू तो चले लागे नीक के। देखत है पतोहिया, भगवान के महिमा, दुर्गा माई के इतनी बड़ी कृपा होइ गई कि हमार बेटउआ ठीक होइ गवा। पहिलवा लंगड़ात रहा, अब लंगड़ातउ नाई न। अरे हाँ बाबूजी, सही कहत है, अब तो ये लंगड़ातउ नाई है, एकदम ठीक होइ गए बाबूजी, ठीक होइ गए। ए जी, ओ जी, ई सब कैसे होई गवा? आय, हमरे तो विश्वासे नाहीं होत बा कि भगवान हमरे आदमी के दोनों गोड़ सही कई दिही। आखिर ई कैसे भवा? जानत हउ मलकिन, हम जात रहन बजरिया, ऐसे जात रहन खूब बढ़िया मगन होई के गाना गावत के, बस अचानक में एक ठो बाइक वाला आवा बाइक लइके और सीधे हमरे ऊपर चढ़ाई दिहिस। हम गिर गएन भड्ड से वही बीच सड़क, और वही सड़क पे गिर गएन, गाड़ी हमरे ऊपर चढ़ी गए, हम बेहोश होइ गएन। ओकरे बाद कब हम बेहोश होइ गएन, कहाँ का भवा, हमें कुछ नाहीं पता बा। ओकरे बाद कुछ देर के बाद जब हमरे होश आवा, तो जब हमार आँख खुली, तो हम देखत हई, न हुआँ गाड़ी बा, न घोड़ा बाटे, और उठ के खड़ा होइ गएन दन्न से। फिर देखत हई, तो हमरे कहूँ चोटियो नाहीं लागी रही। फिर हम कहन, "चला ठीक बाटे, जाई बजरिया समनवा ले आई।" जैसे चलई लागेन, तैसे देखत हई हमार गोड़वो ठीक होइ गवा बा। हम जौन लंगड़ात रहन, उ लंगड़ात उंगड़ात नाहीं रहन, बढ़िया अच्छे से चलत रहन। बस ऐसे भवा, और कुछ नाहीं भवा। अरे मोरी मैया रे, इतना भारी एक्सीडेंट भा तोहार और तोहरे कुछो नाहीं भवा, कहूँ चोट नाहीं लाग बा? देखी तो, पीछा उछवा तो नाहीं लाग बा कहूँ? नाहीं, नाहीं, कहूँ नाहीं लागी। ये हरिया देखी, हथवा हथवा में तो नाहीं लागी बा, यहू नाहीं लागी। हे पौलिया वौलिया में कहूँ नाहीं लाग बा चोट? अरे, ई तो सही में बहुत बड़ा चमत्कार होइ गवा। इतना भारी एक्सीडेंट भवा, और कहूँ तोहरे खरोंचौ तक ना आई। सही कहू मालकिन, जौने समय पर गाड़ी हमरे ऊपर चढ़ी ही, हम जान गएन है कि अब हमें बचे के नाहीं न, लेकिन पता नाहीं कौन महिमा होइ गई दुर्गा माई के कि हमका बचाई। सब दुर्गा माई के कृपा हुए। जय हो दुर्गा मैया की जय हो। जय भगवान जी की, आप हमार सुहाग बचाए लीन, हमरे पति के पैर ठीक कइ दीन। अब ये से ज्यादा हमें कुछ नाहीं चाहिए भगवान। बहुत बहुत धन्यवाद आपके। हे आशीर्वाद आपके। अब की सोमवार का आपके दुआरी पउबे और लपसी पूड़ी अपने हाथे से बनाई के चढ़ाउब। आ दुर्गा माई सात फेरी लगाउब आपके मंदिर में आई के। कहो, कैसे तोहरे धक्का लग गवा है? रोड तिनची सही से ना चल पउते। अगर तोहे कुछ होई गा होते तो हमार का होत, बतावा? अरे पतोहिया, अच्छा भवा धक्का लाग गा ना, अगर धक्कवा ना लाग होते तो हमरे बेटउआ गोड़वा कैसे ठिकात? जान ले पतोहिया, ई अच्छा संजोग रहा कि धक्का लागे से हमरे बेटउआ गोड़ सही होई गवा, एकर लंगड़पन दूर होई गवा। हे बहुरानी, ई जवन कुछ भा बा ना, एकर सबके पूरी जिम्मेदार तू हयू। काहे से बहुरानी, हम इतना अंदाजे हई कि जब से तू हमरे घर मा आए हऊ, तब से हमरे घर मा सब काम सुभे सुभ हुअत बा। यह जान लिया बहुरानी, बिगड़ाउ काम बनी जात बा तोहरे आए से। नाही बाबूजी, हमरे आए से कुछ नाहीं होत बा, ई सब भगवान का लीला होए, भगवान का लीला अपरंपार बा। बस बाबूजी हमका आशीर्वाद दिए कि हम हमेशा अपन जिम्मेदारी और अपन दायित्व निभावत रही। सारी जिंदगी आपके और आपके बेटवा के सेवा करी और हंसी खुशी रही। हाँ, हाँ बहुरानी, हमार आशीर्वाद तो हमेशा तोहरे साथ बा। चला फिर बाबूजी, चला घरे। चलिए ए जी, ओ जी। हाँ? अरे, घर में कोई है जी? हाँ जी, बोलिए, का कह रहे हैं? तो भाभी जी, हम ये कहने आए हैं आपसे कि हमारा पैसा कब दे रही हैं आप? अरे भैया, हम का बताई, देखत है आपके भाई साहब के हालत बहुत गंभीर बा। उनके ऑपरेशन करावे के ताई पैसा हेरत है, वही नाहीं मिलत बा। हमरे घर के स्थिति बहुत खराब बा भैया, कौनो खान में ठिकाई जाते तब कुछ दिमाग का काम करते। सारा पैसा वनही दवाइये में चला जात बा। त कहाँ से आपका पैसा लौटाई भैया? कुछ दिन रुक जा, फिर ठीक होई जाइए, तब वही लागे कमाई के आपका पैसा लौटाई दिया जाए। देखिए भाभी जी, बात आपकी ठीक है, हमको आपसे बहुत सहानुभूति है। हमें पता है कि आपके हस्बैंड की तबीयत खराब है, आपके दिल पर क्या बीत रही है, हम समझ सकते हैं। लेकिन आप हमारी बात को समझिए, हमने जो पैसा दिया है आपको, वो छोटी मोटी रकम थोड़ी ना है कि 20,000, 40,000 दिए हैं। और 2 करोड़ दिए हैं आपके पति को, 2 करोड़। और भाभी जी, आप तो समझ ही रही हैं कि 2 करोड़ हमारे अकेले की बस की बात है नहीं। तो वो पैसा जो दिए हैं आपके हस्बैंड को, वो हम पार्टनरी में दिए हैं ना, कई लोगों से ले करके दिए हैं। अगर हमारी अकेले की बात होती तब भी हम समझ लेते, लेकिन हमारे साथ बाकी लोग जो पैसा दिए हैं, वो लोग पैसा मांग रहे हैं। भाई साहब, बतिया आपका सब ठीक है बा, लेकिन हमरे पास इतनी मजबूरी बा कि हम आपका 500 रुपया ना लौटाए सकी। ऐसा है भाभी जी, पैसा जो हम लोग दिए हैं आपके हस्बैंड को, वो हम लोग ऐसे थोड़ी ना दिए हैं, आपके खेत के ऊपर, आपके घर के ऊपर दिए हैं। और बात यही हुई थी आपके हस्बैंड से कि अगर आप पैसा नहीं दे पाए तो आपका घर, आपका खेत हम लोग ले लेंगे। तो भाभी जी, अगर आप हमारा पैसा नहीं दे पा रही हैं तो खेत और घर हम लोगों के नाम कर दीजिए। तो भाई साहब, ऐसे कैसे हम आपन खेत और घर आप सबके नाव कई दी? आखिर एक ठो लड़िका तो बा हमरे। अच्छा, तो ठीक है, हम आपको 2 दिन का टाइम दे रहे हैं, आप अपने लड़के से समझ लीजिए, बूझ लीजिए, फिर हमको बताइए। या तो आप हमारा पैसा लौटाइए या फिर अपना खेत, अपना घर सब हमारे नाम करिए। 6 महीने हम बहुत इंतजार किए, अब इससे ज्यादा इंतजार नहीं कर सकते। ठीक बा भैया, आज चला जा, अब बिहान हम अपने बेटवा से समझ बूझ के तब आपका बताउब। ठीक है, नमस्ते भाभी जी। नमस्ते, नमस्ते। हे भगवान, ई कवन दिन देखावत है हमका? अरे रमवा हो, सब कुछ तो बर्बाद होइगा। फैक्ट्री जरी गए, दूध का डेयरी जरी गए, तबियला जरी गा, सारा धंधा बिजनेस जितना रहा सब चौपट होइगा। अब ये घर बचा बा और खेत, अब लागत बा इहो चला जाए। हे मलकिन, बड़ी सेवा तू हमार करत हिउ ना? ए जी, एक पत्नी के फर्ज हुअत है कि वो अपने पति के सेवा करे। हाँ, हम तो देखी थी गौवा मा के और जौन भौजी लोग हईन, वही सब जनी अपने पति के इतनी सेवा नाय करतीन। ए जी, जे अपने पति के सेवा नाय करत है ना, जान लिया ओकरे सहूर संस्कार नाय ना, ओका तो नरक में जगह नाय मिलता है। हाँ, ना मिले नरक मा जगह। हाँ, नरक में जगह नाय मिलता है। यही के मारा हर पत्नी का अपने पति के सेवा करे के चाही। अहे मलकिन, एक बात और बाटे, तू तो हमका मारबाऊ नाय करतू, और सबका मेहरारू देखी थी अपने अपने मनसेधू का मारा थीन। हाँ, ऐसनो भी औरत हुआ थीन कि जौन अपने पति का मारा थीन। हाँ, तब का, अपने गउँवा में तो आधी से ज्यादा अइसन मेहरारू हैं कि जवन संझा सबेरे दूनो जून ठोकत हिन अपने अपने मनसेधुन का। आई हो मइया, अरे जानत हया ए जी ओ जी, जे अपने पति का मारत है ना, ओकरे पाप लागत है। हाँ, पाप लागत है। हाँ, अउर का, पाप लागत है। यही ताईं पति के ऊपर हाथ ना उठावे के चाही। जानत हा, पति परमेश्वर हुआथिन, भगवान हुआथिन। हाँ, अच्छा, तू बहुत पढ़ी लिखी हयू ना? अरे नाही जी, पढ़े लिखे से ना हुअत ई सब, समझदारी हुए के चाही इंसान के अंदर, समझदारी। हाँ, सही कहत हयू। बेटा, ए बेटवा। का बाबूजी? ए बाबूजी, कहाँ गवा रहे सबेरहिन से? अरे बेटवा, गवा रहेन खेते, हम कहेन जाई देखि आई सरसैया पाकि गए कि नाहीं पाकि गए। पाक गए हुआ त कटाई ली। त का भा, पाकि बे? नाही नाही, अबहीं कच्ची बाटे, अबहीं 4-6 रोज के बाद ही पाकी। ए बाबूजी, लिया पनिया, हथवा मुँहा धोइ लिया, अब आवा हम खनवा परसत हई, खाइ लिया दूनो जने। हाँ बेटा, लाओ। अइसन पतोह भगवान सबका दिए। हमका भइया कुछ कहे के नाहीं परत, हमार पतोह बिना माँगे दाना पानी सब एकदम तुरंत हाजिर कइ दियत है। एतनी संस्कारी पतोह, एतनी सुशील, एतनी सुंदर, हम कहूँ देखेन नाहीं रहे। अगले जनम में जरूर कउनो पुण्य किहे रहेन, तबे एतनी अच्छी पतोह हमका मिली। जान लिया बहिनी, हमार तो जनम सफल होइगा, एतनी बढ़िया पतोह पाई के। ए बेटवा, लागत बा तोहरे पापा का आराम ना होए, और पैसवा ना कहूँ से जुहात बाटे कि ऑपरेशनवा करवाई लिया जाए। का बताई माई, बहुत दौरी डावत हई चारी ओरी, एक्को जगह बाकी नाई ना कि जेकरे कि हम पैसा ना मांगे होई। लेकिन माई, अबहीं ले हम ऑपरेशन भर का पैसा ना बटोरी पाएन। कोशिश करत हई माई, कौनो खान पैसवा बटोर पाई, तो बाबू का ऑपरेशनवा कराई जल्दी। अच्छा हे माई, कलिहाँ जवन साहब आए रहे, काव कहत रहे? ए भइया, साहब ई कहत रहे कि जवन तोहार बाबूजी पैसवा लेहे रहे कंपनिया खोलावे के ताईं, उ पैसवा घरा और जमीनिया के ऊपरा लेहे रहे, खेतवा के ऊपरा। अच्छा, उ तो हम जनते रहन। त ई कहत है भइया कि तो हमार पैसा लौटावा, और अगर पैसा ना दे पावा तो खेत और जमीन हमरे सबके नाव करा। त का रे माई, तब कही नाहीं पाए कि भाई हमरे ऊपर मजबूरी बा, समस्या बा, एसे हमें निकरे दिया, ओकरे बाद हम पैसवा लौटउबे। अरे भइया, हम बहुत कहन, बहुत चिरौरी किहन, लेकिन माने नाहीं। कहत रहे कि हम अकेले थोड़े देहे हई, हमरे साथे कऊ जने पार्टनर हैं, सब जने मिलाए के पैसा देहे हैं। हमार अकेले के बात हुअत तो हम संतोखो कइ लीत, लेकिन अब उनके सबका कैसे मनाई? त का करी माई, बाबू के दवाई में एतना पैसा लागत बा कि जेतना कमात हई सारा पैसा वही भर का नाय पूर हुअत बा, त कैसे हम उनके सबके पैसा लौटाऊ? त भइया का करी, बड़ी बदनामी हुअत ब्या, रोज रोज दुआरी आए के छेकत है कर्जा वाले, अच्छा नाय लागत। तब का करबू माई, जब खेतवा जमीनिया लिखे के कहत हैं त लिख दिया। जबले बाबूजी अस्पताल में है तबले यहीं रहा जाए, ओकरे बाद कहूँ किरावा भाड़ा का रूम लेके वहीं रहा जाए। हाँ बेटा, अब इहे एक्कै उपाय बचै बाटे। जात हई दखिनाहा से कहबै कि आओ चली, आओ गंगाराम चाचा के देखि आई। नाय चाची कहिहैं कि बगलिए के रहिन इनके सब जनी, कहियो देखायो ना आइन कि चली आए हुए अस्पताल में देखि गए हुए। अगर ना जाब बहिनी मिले, त इहे कहिहैं चाची कि बतावा हमार मनसेधु एतना सीरियस रहे हैं, एक्को गाँव घर के मेहरारू देखाइन ना आइन। दखिनाही, ए दखिनाही, अरे दखिनाहा बहिनी हई हो? हाँ जिज्जी, आवत हई। का हो ललका जिज्जी? अरे हे दखिनाही, सुनत हई कि गंगाराम चाचा बहुत सीरियस है। हाँ ललका जिज्जी, हमहू सुनत हई कि एतना दिन से भर्ती है अस्पताल में, लेकिन एक्को पैसा का आराम नाई ना। वो ई तो कहा ना कि हालत औरे खराब हुआ चली जाती बाटे। हाँ बहिनी, हमहू सुनेन है, सुनत हई कि डॉक्टर ऑपरेशन करे के बोले हैं, बहुत बड़ा ऑपरेशन। हाँ बहिनी, ऑपरेशन करे के तो डॉक्टर बोलेन है, लेकिन बहिनी, गंगाराम चाचा जब से अपने बिटिया के बियाहवा किहिन, तब से बहिनी यह जान लिया कि उनके घर में एक फूटी कौड़ी नाई रहि गए। अब पैसा हइये नाई ना, तो कहाँ से ऑपरेशन करावे? सही कहो बहिनिया, जब से बिटिया के बियाहवा किहिन, तब से तो उनके घर में जैसे कंगाली धइ लिहिस। ओकरे जाते भर में बहिनी जैसे दलिद्दर पड़ि गए इनके घर में। हाँ, सही कहू बहिनी, जबले इनके बिटियावा रही ही, तबले इनके घरे धन संपत्ति कौनो कमी नाई रही। और देखत हयू, ओकर बियाहवा करते भर में इनके घर में तो एकदम खाए ताई दानो नाई रहि गवा एक्को। सही कही बहिनी, समय समय का बात या, कुल समय का खेला हुए बहिनी। बात तो सही कही ललका जिज्जी, समय कब केका राजा बनाई दिए और कब केका भिखारी बनाई दिए, कुछ पता नाई न। अच्छा हे बहिनी, हम एकरी ताई आए रहन ना कि अउ तू चली दूनो जनी अस्पताल और चल के देखि आई गंगाराम चाचा का। सही कहत हऊ ललका जिज्जी, हमहू का इहे सोचत रहन, चली देखि आवा जाए ना, इहे कहिहैं कि यही बगलिए के रही सब जनी, कहियो देखाई ना आई। हाँ हाँ बहिनी, आवा चली देखि आवा जाए। हाँ चला, चला देखि आवा जाए जिज्जी। अरे हमार रनिया, का भा तोहका? काहे तू रोवत हई? देखा, ऐसे तू रोवा जिन, ना अब्बे हमहू रोवै लागब। अरे मलकिन, तू रोवा जिन, तू बतावा हमसे का भा तोहका, काहे तू रोवत हई? ए जी, जब से हमार शादी भई बा, तब से हमरे नैहरे से केउ ना आवा हमार हाल चाल लिए। ना हमार भैया कहियो आए, ना हमार बाबूजी आए। इतना दिन होइगा हमार शादी भए, कहियो केउ हमार हाल चाल लिए ना आइन कि जाई देखी हमार बिटिया कैसे बा, कैसे ना है। अच्छा, यही बतिया के ताईं तू रोवत हई? हमरे बाबूजी के, हमरे भैया के, हमरे अम्मा के हमरे बहुत मोह लागी बा। अरे मालकिन, यही एतनी बात के ताईं तू एतना रोवत हई? अरे तोहार भैया, तोहार पापा ना आवत है तुहका देखे, हाल चाल लिए और तुहका आने, तो हम तुहका लइके चलब तोहरे मम्मी पापा से और तोहरे भैया से मिलावे। सही कहत हया? हाँ मालकिन, हम सही कहत हई। अगर तू हमका पहिलवो कहियो बताए होतू कि हम अपने नैहरे वालेन का मोहान हई, तो हम कहिया न तुहका लइके गा होई, तोहरे नैहरे घुमाए लाए होई। ए मालकिन, आज रोइ दिहू तो रोइ दिहू, दुबारा तू हमरे सामने रोइउ जिन, तोहरी आँखी में आंसू हम देख ही ना पाए। कौनो दुख हुए, कौनो परेशानी हुए, तुरंत हमका बतावा करा। अच्छा, एक काम करा, अब रोवा जिन, जा मुँह धोइ लिया और कपड़ा उपड़ा बदल लिया। आवा चला, हम लइके चलत है यही लागे तुहका तोहरे नैहर। नमस्ते चाची। नमस्ते, नमस्ते बहिनी। आवा, आवा। आ चाचा के तबीयतिया कैसन बा चाची? कुछ आराम बा कि नाहीं ना चाची? अरे बहिनी, कहाँ आराम हुअत बा, बल्कि औरो ज्यादा तबीयत खराब होइ गए। ऑपरेशन करावे के डॉक्टर साहब बोले रहे, पैसा नाहीं जुहात बा बहिनी कि ऑपरेशनवा कराई दी। हम का बताई, हमरे कौनो डगरिया सूझत ही नाहीं ना। का करबू हो चाची, मनई के हाथे में बा सब कुछ, सब कुछ तो भगवान के हाथे में बा। चिंता ना करा हो चाची, सब ठीक होइ जाए धीरे धीरे। त कहो चाची, तू ही अकेले रहत हू अस्पतालवा में? नाही बहिनी, बेटउआ हमार रहत है। यस बा ना कि यही जुनिया बेटउआ हमार चला जात कामे पे। आखिर बहिनी दुइ पैसा ना कमाए के लइके अइहैं, त सुई दवाई कैसे कराउब उनके पापा के? हाँ, सही कहत है चाची। चाची, डॉक्टर साहब का कहत है, केतना दिन में ठीक अइहैं चाचा? अरे बहिनी, डॉक्टर कहत है कि पहिले ये होश में आवे, तब वही लागे ऑपरेशन के बारे में सोचा जाए। होश में ना आवत है बहिनी, इतना दिन से कोमा में चला गा है। अरे चाची, तब तो कुछ बतइहैं डॉक्टर कि काव भा बा, काव नाय भा बा, केतना दिन में ठिकइहैं, केतना दिन में ना ठिकइहैं। अरे बहिनी, कही थी डॉक्टर से, कही थी, तो कहत है डॉक्टर कि का हम भगवान होइ गए हई, सुई दवाई करत हई, ठिकाए क होए ठिकाए जइहैं, ना ठिकाए क होए तो फिर रामई जाने। हाँ चाची, सही कही। तो कहो ए चाची, अपने बिटिया के नाय बतायू कि उनके बाबू के तबीयत खराब बाटे? चली आवे देखी जाए। अरे चुप रह तू बहिनी, वकर कुलच्छनिया के नाव जिन लिही। वही जाता हमार कुल सत्यानाश होइगा, सर्वनाश होइगा बा। अब फिर से वही बलाउब हम सत्यानाश करे के ताई। अरे वका तो नाव हम नाय लिए चाही। अगर वका बलाए लिए बहिनी ना, तो हमरे मनसेधू जौन सांस वांस चलत बिया ना, उहो बंद होइ जाए, मरिन जइहैं बेचारू, वकरे उते भर में। अच्छा ठीक बा चाची, तब हमरे सब चलत हई। आए रहन चाचा के देखे, देख लिहन, अब जाई। ठीक बा बहिनी, जा। आहि रे मोरी मैया, देखियो दखिनहा, कैसे कहत रही चाची। हाँ बहिनी, बिटिया त नउवै लेते भर मा जरि गए। उहै निहाद बा जिज्जी कि रसरी जरि गए, लेकिन अबहिं इनका ऐंठनी नाई गए। हाँ बहिनी, देखत तो हयू, बिटिया के जाते कुल बर्बाद होइ गवा, तब्बो इनका आँखी नाई खुलत बा। चाची नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। यहरिया कहाँ गए रहे भैया? ए चाची, गए रहन कामे पे, कामे पर से लौटा हई। तू सब जनी अस्पतालवा में केका देखइ गए? अरे भैया, तोहरे बाबूजी का देखइ गए रहन। बतावा भैया, एतना नीक मनई रहे हैं, एतना बढ़िया स्वस्थ शरीर रही, और एक्के महीने में एकदम झुराइ के लकड़ी होइ गए। का करी चाची, डॉक्टर साहब जौना इलाजवा बतावत है तौना इलाजवा करावत है, लेकिन का जनी कहे आरामे नाय हुअत बा। एतना इलाज हुअत बा, लेकिन बाबूजी का होशै नाय आवत बा। लेकिन हे भैया, एक बात त बा, तू सब जने माना चाहे न माना, जानत हया, जब से तोहरे छोटकी बहिन के बियाह भवा, तब से तोहरे घर के बंटाधार होइ गवा। हाँ भैया, जबले अपने बहिन के बियाह नाई किहे रहा, तबले तोहरे घर में धन संपत्ति कमी नाई रही, एकदम चारी ओरी सब बढ़ोत्तरी हुअत जात रही, कुछ घटत नाई रहा। लेकिन जौने दिन से ओकर गोड़ निकरा तोहरे घर से, वही दिन से तोहरे घर का तबाही शुरू होइ गए भैया, सब कुछ त नाश होइ गवा। बतिया तू सही कहती है चाची, यह जान लिया जब से हमार बहिन गए, ओकर जब से शादी भय, तब से हमरे घर का एकदम कुछ रही नाई गवा। लेकिन जानत है भैया, तोहरे माई का अबहीं कौनो फरक नाई पड़ा बाय। वही तो जैसे पहिलवा तोहरे बहिनी से जलन करत रहिन, वतने जलन अबहियो करत ही। अरे चाची, हम का बताई, यह बतिया तो हम अपने माई के समझाए समझाए हार जात है, लेकिन हमार माई माने के तैयार ही नाई। हमार बहिन हमरे घर के लक्ष्मी रही, जब से हमार बहिन गए तब से हमरे घर मा तबाही होइ गए, लेकिन तबो हमरे माई क अँखिया नाई खुलत बे। चला ठीक बा भैया, का करबा, जब नाई मानती है त न माने, अब जौन होए तवन निबाहा, हमरे सब चलत है भैया। ठीक बा चाची, नमस्ते। खुश रहा भैया। त ना जानत है हो ललका जिज्जी, आन के बिटिया केतना सताए हईन, दुख देहे हईन, त उ जौन पपवा करे हईन, उ कहूँ चला जाए, उ नहीं भोगी है ना। सहिए कहत है दखिनहा बहिनी, आखिर जब अच्छा करे पे मनई के नाई भलाई हुअत बा, त जे बुरा करे, वोकै भला भलाई हुए। और का बहिनी, सही कहे। ललका जिज्जी, ए ललका जिज्जी। का बा दखिनाही? अरे हे ललका जिज्जी, हो देखा चाची आवती हैं, अस्पतालवा मा से चली आई का? चाचा ठीक आइ गए का? का जानी बहिनी, अबहिं त कलिहा अपने सब देखइ गए रहन है, एतना जल्दी ठीक आइ गए? रह जा यहीं, आवइ दिया, अबे पूछा जाए। अरे चाची, अस्पतालवा मा से कब आई? अबहीं है अउते है बहिनी। त का हो चाची, चाचा ठीक आइ गए का? अरे नाही बहिनी, चाचा नाई ठीक आइ गए, उहे घरा आपन बेचत है ना, त उहे घरा बेचे ताई आए है। आही रे मोरी मैया, त कहो चाची, घरा बेच देबू त रहबू कहाँ कुल घरे? अरे बहिनी, देखा देखा किस्मत कहाँ लइके जात है, जहाँ किस्मत लइके जाए वहीं रहब बहिनी। अच्छा ठीक बा बहिनी, जात हई हम। हाँ हाँ ठीक बा चाची, नमस्ते। नमस्ते बहिनी। देखत है रे दखिनाही, अब घरो बेचे के नौबत आइ गए। सही कहती है ललका जिज्जी, एतनी भारी कंगाली धरिस कि घर दुआर, खेती बाड़ी, अट्टरी फट्टरी कुछ नाई रहि गवा। सही बात बा बहिनी, वही निहाद बा, विनाश काले विपरीत बुद्धि। इनके तो बुद्धिये भ्रष्ट होइ गई बाटे। अबहियो नाई माने के तैयार हैं कि हमार बिटिया लक्ष्मी रही। हाँ, आई होए बहिनी, जे जैसे करे वैसे भरे, जैसे करनी वैसे भरनी। हाँ, नहीं तो। का साहब, आप सब एतना नाई हमार मजबूरी समझ सकत हैं? हैं? हमार पति देव जिंदगी और मौत से जूझत है, और आप सबका पैसा क पड़ी बा। अरे तो मैडम, हम अगले इंसान को पैसा कहाँ से दें? हम अपने घर से थोड़ी ना देंगे, और आपका कंपनी भी सारा बंद हो गया। अच्छा तो ठीक बा सर, हम आवत है जमीनी के और घरे के कागज लइके। हाँ, जाइए लेकर आइए। लिया साहब, लइ जा जमीनी के कागज। अच्छा ठीक है, तो चलिए आप जीएसटी ऑफिस में साइन भी कर दीजिए। ठीक है साहब, चला। ए जी, ओ जी। हाँ, बोला जी। हम ई कहत हई ना, शादी के बाद पहली दाईं हमरे नैहरे चलत हया, हमरे नैहरे के मनई देख के तुहे खुश होइ जाई। अरे तोहरे नैहरवा वाले से ज्यादा तो हम खुश हई, अपने ससुरारी जात। अरे ललका दखिनहा भौजी, ए जी ओ जी, ये हमार भाभी लागत हिन दुनो जनी। नमस्ते। नमस्ते भाभी लोग। खुश रहा नंदोई जी। अरे बहिनी, ये दमादे जी तो हुए। हाँ भाभी, वनही तो हुए। तो कहो बहिनी, नंदोई तो लंगड़ रहे एक गोड़े से, लेकिन ये तो ठीक ठाक देखात है, ई कैसे? ए भौजी, सब किस्मत का खेल होए, भगवान का कृपा होइ गए, ठीक होइ गए। हाँ हाँ बहिनी, सही कहत है। तो कहो बहिनी, नैहरवा आए हो अपने? हाँ चाची, आए है नैहरवे। हम कहन चली अम्मा उम्मा से मिली आई, भैया उइया से, बाबू आबू से। तो कहो बहिनी, आए तो है अपने नैहरवा, लेकिन तोरे घर केउ हइयो बाटे? काहे भौजी, कहाँ गई हमरे घरवा? अरे मोरी मैया हो, कहो बहिनी, तुहे ना कुछ पता बा? काहे भौजी, का भवा? का पता ना नाई ना। अरे बहिनी, जानत हयू, जौने दिन तोहार बियाह भा और तू ये घर से गई हू, वही दिन से तोहरे घरे वालन का तबाही शुरू होई गए। तोहरे जाते बहिनी, तोहरे पिताजी के सारी कंपनी, फैक्ट्री सब एकदम बर्बाद होई गए। कौनो फैक्ट्री में आग लाग गए बहिनी, कौनो फैक्ट्री में छापा पड़ गया, कौनो फैक्ट्री में, जान लिया बहिनी, तोहरे जाते एकदम बर्बाद होई गए तोहरे नैहरवा वाले। अरे चाची, ई का कहत है? हाँ बहिनी, सही कहत है। और जानत है बहिनी, तोहरे पिताजी के तबीयत इतनी खराब होई गा, अस्पताल में भर्ती है। उनके सदमा लाग गवा बहिनी, कोमा में चला गा। अरे बप्पा रे बप्पा रे भैया। अरे भौजी, कवन खबर सुनाई? बहिनी, तोहरे पिताजी के सारी कंपनी, फैक्ट्री सब जौन चलती रही, सब लोन पे लेहे रहे, पैसा ना जमा कर पाइन, तोहार घरो जब्त होई गवा, जितनी जमीन जायदाद रही सब जब्त होई गए, सब बेच बाच दिहिन तोहार मम्मी। अरे मोरे मैया, अरे मोरे बपैया। ना रोवा बहिनी, ना रोवा, जिन रोवा। अब रोए से कुछ ना होए। अब तो जौन होए के रहा तवन होई गा बहिनी। जिन रोवा बहिनी, जिन रोवा, सब ठीक होई जाए धीरे धीरे। का करबू बहिनी, दुख के पहाड़ तो टूटे बा तोहरे ऊपर, लेकिन अब सबर करा बहिनी, सबर। जिन रोवा मलकिन, जिन रोवा, अब का करबू? तोहरे हाथे में थोड़ो सब कुछ बा, जौन होए के रहा तवन होई गवा।